मंत्री जी। हाँ, बताओ। आखिर राजा क तलवार गई कहाँ? खुद परेशान हैं, पूरे राज दरबार का परेशान के हैं, पूरे जनता का परेशान के हैं। हमें लागत है ना, ननकू बेटौना बैल लइके गवा राजा खेत जोते ताई, तो हमें लागत है पैनवा जगह पर तलवारिया उठा लइके। का कहत हो? हाँ, दोनों एक मेर तो रहा ना। कई दिन से कहत रहे कि ओका रंगवा जो तलवारिया। आपो कुछ बोली है ये मैटर पे? हम का बोली, हमरे बोले सब एक बढ़ जात है, इनका कुछ बोली, इनका खराब लगी, तुमका कुछ बोली, तुमका खराब लगी, और राजा को कुछ बोल दी, उन्हों का खराब लगी, मारे हम कुछ बोलते नहीं, हम बोलते ना कर कुछ, जौन तू का सबका करेगा, करे, चाहे जहाँ तलवार गए, हमका कुछ बोली, तुमका खराब लग गई, मारे हम कोई का कुछ बोलते नहीं ना, चाहे जहाँ गई हो तलवार, से कोनो मतलब नहीं ना, हम एकदम शांत रही, हमका कुछ बोले ही नहीं कोई से। अच्छा, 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 शांत रहा, शांत रहा, शांत हम तो रहा। शांत हैं भैया, हम कहाँ कुछ बोली, हम शांत हैं, हम एकदम शांत हैं। अरे जिनसे कह दे, चाहे जहाँ तलवार गई, हमसे कोनो मतलब नहीं ना, हम तुमसे सब कुछ नहीं बोली, तुम्हें सब जौन करे को करो, हमसे कुछ ना पूछो, बस हम शांत रही, हमका शांत रहे दो। हमका कोई से कुछ बोले ही नहीं करे ना, तू अपन राजपाट संभालो, तू अपन करो, हमसे कोनो मतलब ये हैं राजा घोचू चंद जी। इनके राज में अनेक कारनामे होते रहते हैं, लेकिन आज इनके साथ एक कारनामा हो गया है। आइए देखते हैं। महामंत्री, तलवार के बारे में कुछ जानते हो? हाँ राजा साहब, जानित है। तलवार जौन होत है, उ लोहे के होत है, और ओकरे साथ जान फ्री रहत है। ओ महामंत्री, अरे मैं जो मेरी तलवार खो गई उसके बारे में पूछा हूँ। भाई तुम लोग तो मूड डिस्टर्ब कर देते हो। राजकवि, आज हमारा मूड बहुत डिस्टर्ब है भाई, कोई नई रचना हो तो सुनाओ। बैठो, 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 बैठ जाओ। अरे राजन, ऐसन कविता लिख के लावा हन आपके ताएं अपने कलम से कि आप सुन लें, आपका दिल खुश हो जाए। इरशाद, इरशाद। और राग यमन में है, वीर रस की कविता है और आपके लिए खास लिख के लेके आवा हन। सुनिए। अरे राजा, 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 करेजा में समा जा, भेटाई खूब मजा, तू आई के समा जा। अरे बहिया में भरी के राजा जी, मारेला कचा काच, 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 काच। अरे राजा, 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 करेजा में समा जा, भेटाई खूब मजा, तू आई के समा जा। अरे बहिया में भरी के राजा जी, मारेला कचा काच, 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 काच। वाह, वाह, क्या बात है। ओह, आपको इनाम मिलेगा, ठीक है, इनाम मिलेगा। राजकवि, गाना तो आपका बहुत सुंदर था, पर ये कचाकच क्या चीज है? कचाकच, कचाकच मतलब राजन ये है कि आप दुश्मनन का ऐसे पकड़ के और तलवार से खचाखच, खचाखच काटा जाता है। अच्छा, अच्छा। ये आया के मतलब। वाह, बहुत सुंदर, अति सुंदर। तू कुछ बोलबू? हमसे कुछ न बोल कर, हम अगर तुका कुछ बोल दी, तुका खराब लगे, उनका कुछ बोल दी, उनका खराब लगे, राजा का कुछ बोल दी, राजा का खराब लगे, हमार मुंह न खुलवाओ कर। हम तुमसे कितनी बार कहे, हमसे कुछ न कहा करो बोले का। बस हम शांत हैं, हमका शांत रहा दो बस, हमका कुछ नहीं बोले का। हम राज दरबार में ना करी। और तुमसे हम कितनी बार कहे, हमसे ना बोल कर, हम शांत हैं, हमका शांत रहा दो, कुछ बोले तो सबका खराब लागत है, कांटा चुभत है हमार बात सबका। शांत हैं, हमका शांत रहा दो, हमका कुछ नहीं बोले का, अपन तलवार वाला सब घूम हो, हमसे कोनो मतलब नहीं। अच्छा जी, शांत रहिए, शांत रहिए। महामंत्री, हमें लगता है कि हमारी तलवार उस लोहार के लड़के ने चुराई है। उस लड़के को हमारे दरबार में हाजिर किया जाए, हम उसे सजा देंगे। और जानते हो, वो दुनिया की पहली शाकाहारी तलवार है। वो तलवार हमारे खानदान की निशानी है। उस तलवार से हमारे खानदान की वीर गाथा लिखी गई है। और महामंत्री, आपको मालूम नहीं होगा कि आज तक उस तलवार से एक मक्खी भी नहीं मारी गई है। उठो और जाओ, उस लड़के को लाकर दरबार में हाजिर करो, जाओ। ठीक बा, हालांकि उनके बेटौना लेहे ना होए, काव करे ओका लइके ऊ? मोर दहा, मोर दहा तलवार। कता दिन से कही बा रंगवा लियो। जाइत बा पकड़ के लइके आइत बा। राजकवि, जब से हमारी तलवार खोई है, हमारा दिल टूट सा गया है। अगर तुम्हारे पास इस पर कोई रचना हो, तो सुनाओ। अरे राजन, अबहीं तुरंतै लिखते हैं कविता। अइसन कविता है, आप सुनिए तो आपका दिल खुश होइ जाई। राग भैरवी मा करुण रस मा कविता है, सुने। अरे जब से राजा जी के तलवरिया हमरे हेराई जाई, हमरे राजा जी के दिलवा टूट जाई, हमरे राजा जी के दिलवा टूट जाई, हमरे राजा जी के दिलवा टूट जाई। अरे तलवरिया जब से हेराई जाई, ओ, अरे तलवरिया जब से आइ गए राजा साहब। आ गए? कहाँ रखी तलवार? बता, बता जल्दी। राजा साहब, एका पकड़ लाए, लेकिन एके पास तलवरिया बा नहीं, बहुत रोत रहा बेचारा। नहीं महामंत्री, तलवार इसी लड़के ने चुराई है और इसको हम सजा देंगे। और इसकी सजा ये है कि इसको नंगा करके पूरे गांव में घुमाया जाए। राजा जी, हम तलवार ना चुराए हन, हम चोरी ना करे राजा जी। खामोश लड़के! महामंत्री, हुक्म की तामील हो। नाहीं राजा जी। अरे, कुछ बोलबू? हम का बोली, हमसे कुछ बोलवाओ ना। चुट्टवा आए तो गवा, बताओ, देखे में इतना भोला लागत है, तलवार लेके भाग रहे हैं, हई जा कटऊ। हमसे कुछ ना बोल करो भैया, हम कुछ नहीं बोली थे। खाए खाए यही चोराए चोराए खात होइए, तबे तो इतना राजा जी, ऐसे ना, ना। अरे परेशान ना हो, निकारो, जाओ, ये चक्कर मार जाओ बढ़िया, जाओ। गदारा मुन्ना, जा। राजा जी, प्रणाम। लेकिन राजा जी, चोरी ना किहे बाय, नहीं तो रोवत ना फफक फफक। राजकवि जी, इस पर कोई कविता हो तो सुनाओ। ई सार पागल बाय का? हर बात पे कविता कविता करत है। हमसे कुछ बोल का रहो ना, हम शांत हैं, हमको शांत रहे दो, चाहे तुम पागल हो, चाहे नीक हो, चाहे बेकार हो, हमसे कोनो मतलब नहीं ना। अच्छा, हम शांत हैं, हमको शांत रहे दो। शांत रहो, गनवा सुनाई दी। राजन, कविता है पा है, श्रृंगार रस मा, राग मल्हार। तो कविता है, अरे चोरवा पहिचान लिहो राजा अखिया फार के, और सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के, सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के, सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के, सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के। अरे कुर्ता, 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 सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के, सब राजा राजा चिल्लइहैं कुर्ता फार के। वाह वाह, क्या बात है! महामंत्री जी, बैठिए। भाई, हम बहुत खुश हुए आज तुम तीनों को देखकर। हमें लगता है कि तुम हमारे दरबार के तीन रत्न हो। फख्र है हमें तुम लोगों पर, फख्र है हमें, फख्र है कि हमारे दरबार में ऐसे राजकवि हैं जो मुंह से निकलते ही कविता तैयार हो जाती है। वाह, वाह! तेरे नाम ले। का भा बे नेपुआ? भैया, अब हमार ई दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं ना, हम जाइत ही आत्महत्या करे। काहे, का भा बताओ तो, शांत रहो पहले, शांत रहो। का भा? तू पूरी बात बताओ, का भवा है? भैया, आज आए रहे हमरे घर मंत्री और हमका उठा के जबरदस्ती राज दरबार लेके गए। राजा जी, हमको खामोश लड़के! महामंत्री, हुक्म की तामील हो। अरे परेशान ना हो, निकारो, जाओ, ये चक्कर मार जाओ बढ़िया, जाओ। गदारा मुन्ना, जाओ। राजा जी, प्रणाम। दरबार में हम पे तलवार चोरी हुए के झूठा आरोप लगावा गवा। हम इतना रोए, नहीं चोराए, तब वो हमें नंगा घूमे के सजा दे देन भैया। पहले मुंह बंद करो। ई बात है, आए? तुम्हें पूरे गांव नंगा घुमाइन है, तो चोरी नहीं कह रहे हो तू। अभी तोहरे बेइज्जती के बदला हम लेबे। पूरे गांव उनका नंगा न घुमाएन ना, तो सुभाष नाव नहीं। तो चलो हमारे साथ है, फांसी वांसी ना लगाओ यार, बहिने हिम्मत नहीं हारे के चाहिए। राजकवि, आज आपके खजाने में कोई नई चीज हो तो सुनाओ। कविता? अरे यार राजा जी, ऐसन कविता हमरे पास है ना कि पूरे ब्रह्मांड में केहू राजा सुने ना होए। सुने, आज की कविता है, राजा जी, अरे राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के, राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। वाह, अति उत्तम रचना, क्या बात है, बहुत ही खूबसूरत, उम्दा गजल, उम्दा, बहुत उम्दा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। नमस्ते राजा साहब। नमस्कार, नमस्कार। वाह, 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 क्या बात है, क्या बात है राजा साहब। अरे, हमने ऐसी कविता सुनाई कि दुनिया में किसी के पास वो कविता नहीं। अभी हमारे खजाने में ऐसी ऐसी कविता है, कहो तो आप पेश कर रहे हैं अभी हम। नहीं, नहीं, राजा साहब के तो परख भैया अनमोल है। आप राजकवि हैं तो भैया उम्दा तो हुई है। और राजा साहब, हाँ। आप आज एक न्याय कीन है, जो लड़के का नंगे दौड़ाइन है। बहुत बढ़िया आपका न्याय लगा हमें। अच्छा राजा साहब, ये बताओ, कसके आपका पता चला कि तलवरिया वही चुराए बा? अरे राजा हैं हम, जान लेते हैं कौन चोर है, कौन बेगुनाह है। हाँ, यही आपकी अदा के हम कायल हैं, राजा साहब। पूरे राज्य में आपके प्रशंसा होत बा। आप जौन इतना बढ़िया, इतना अच्छा न्याय करत हो, दुनिया आपके कायल है। लेकिन लेकिन क्या? एक कमी है राजा साहब। क्या कमी है?